हई देखो दादा, मोटकना के कैसे सोवत हैं ये। धान पूरा उखाड़े के वहीं परे बे बिया काटे का। हम लियावा कई के आई गए। लाओ दुई कौर खाना दियो हे मोटकना, और चलो बियावा काट के बैठाओ, लियावा होई गया है। ये मोटकी, मोटकी रे, हे मोटकी, उठ। का हो झिनकू बप्पा, सोए देते तनी भर। वैसे रात भर लाइट नाई रहा, हाँ नाई तो रात भर सोए के बता भय नाई है, तनी भर बयार चलत बा, सोए देते तो बड़ा नीक रहत। आई जात हो उठावे, छुछुआ के आई गए चारों ओर से। हाँ, हाँ, हम छुछुआते तो रही था मोटकना, लेवा कराए का आवत है। वहाँ मजूर ला गई धान बिया काटे के, आ तू आके यहाँ सूती है। जाओ ललका दखिनहा के बुलाए लियो, अम्मा गए बा खेते। हाँ, आओ, जाओ ललका दखिनहा के बुलाओ, बिया काट के जाओ बैठाओ, तब यहाँ परो। देख लो झिनकू बप्पा, जाओ है मजूर अजूर लगा के बैठवाओ, हम नाई जाब बैठाओ, जाने कि नाई फलानी घुसकिहै नाई, ना हम ललका दखिनहा के जाब बुलावे। तब की साल बैठाए बैठाए हमार हाथ गोड़ टूट गया रहा, अब की हम कहूँ नहीं हिले वाली, इतना जाने रहो। अब बैठाए तो जान लियो, मजूरन के साथे बैठाए, हूड़ हूड़ हम करब नाई जाने हो। मजूर रहत ही एक दिन अपन बैठाए दे, मेहनत के छुट्टी मिल जात है। हूड़ रहा तो चलो हुड़ुइरिये दियत बीता था पूरा महीना। जने जाए कान का करे, महीना आई जात है। अब का ही लागे बैठावत ही नवीन पानी बरसा ना बूंदा बादी कुछ भइबन करा, केतना ही लागे सिंचबो, हमें सोए दे जाने कि नाई जाने से हमार मूड खराब ना करो, हम कहूँ ना जाबे। हाँ, तब ना जाओ, हमें का करी बा, हमहू जात हई खाई लेब, हमहू जात हई सूतब। अब्बे जब अम्मा आई, हम तो अपन काम कइके चला आया हई। अब्बे अम्मा आई तो तहार झटवा नोची, तब वही लागे अम्मा से निपटी, हमें का करी बा। का कहो झिनकू बप्पा, का कहो? अम्मा खेतवा बाटी? मने तब से हम उहे कहत हई रे मोटकनी तुसे कि अम्मा गए बा बैठावत बे मजे मजे, कही से कि हम मजे मजे बैठावत हई, कहि दियो मोटका जाए ललका दखिनहा के बलाई के, अउ आवे ई धान बिया काटे, तब वही लागे बैठइया सझवा से। तो तोरे कम सुनात है? अरे मोरी मैया दादा, अरे झिनकू बप्पा, हम नींदी में रहन दादा, भले तू हमें बताए के नहीं, अब्बे ही हमार आज घर निकाला हो जात दादा, बची गए हम आज। हाँ, तो बच गई ना, तो जाओ, लाओ, हमें खाना दियो, खाई, और जाओ, अपन काम करो। देखो झिनकू बप्पा, खाना वाना हम देव नाई जान कि नहीं, जाओ निकाल के खाई लियो। हाँ, नहीं तो अब ऐसे तू कहाँ जात हो खाना खाए के? चलो, आज बियावा तू काटे के बाय। हाँ, चलो, ठीक बा, हम आवत हई खाई के। जीजी, या जीजी। का हो दखिनाही, का हो भली भलाई के? मने समनवा खड़ी होई के चिल्लाती है, समनवा तो खड़ी है। अब भले कहा आई गई, आ चलती हमार बेवा खुआई देती तनी भर। अरे जीजी, वही खत्ती तमायन है। अब बुढ़िया अम्मा कह के गए रही कि हमरे मोटकी पतोहिया के बलाई के बहिनी तनी चली आई तू ललका, तो हम कहन कि हमार कमवा धमवा और आएगा जीजी, तो हम कहन चली जीजी बलाई के चली अब खेतवा। देखो, देख ले मोटकना भैंसी गजननऊ, तुहें खाली खाए खाए सूते सूते पड़ा रहत। देखो, अम्मा ये दखिनाहू से कह के गए रही, अनहू की याद बा। आ तू खाए पी के टन्ना मार के जवन सोई रही ना। हाँ, तो का करी, सोई ना तब। रात भर सोए बदा होत नाई, कहे न ठू एसी लगवा दो, जरी के तोहरे पैसे लगवायो नाई, तो रात भर सोई ना तो कैसे सुबेरे काम करब? अच्छा जीजी, लड़ा वड़ा ना, अब चलो, नाई बड़ा घाम होत हमार जीजी, इतना घामे में ही अब कुछ हुआ ही नाई हमार जीजी। छाता वाता ले ले, आ चली तनी बेवा उखाड़ी आवा जा हमार जीजी, और सझवा ले बैठुआई लेवे हम। अरे तो दखिनाही हमरे बूढ़ा ललको कहे रही तो चलो ललको के बुलाई लिया जाए, तब चला जाए। कैसे अकेले चला जाए? उन्हों रहिए तनी जल्दी हो जाई, तीन जनी रहा मनो लागी हमरे लोग के। अरे जीजी, हमरे चलो जनते है ललका काम अबहिन वरात नाई हमारे जीजी, तो ललका के जाने अब कहवा मरुआ काहे नाई कलवा पठाई दिया जाई कि जब बुलाए ला भैया ललका के। आ चलो जीजी, तब तक हमरे खाई वाई तो चलो, नाई खाए वाई लो तब चलो। नाही दखिनाही खाए तो हई, लेकिन एक थरिया खाए रहे, सोचित पर दुई थरिया और खाई ली का तब चली। जाओ हमार जीजी, तोहार आदत ही, तोहार आदत जस बाए, तबे तुहे बड़े जने मोटकना मोटकना कहत है हमार जीजी। हाँ, तनी खाना खाए खाई थरिया थरवा का हुआ है, जाओ खाए ले, भूख लागो तबे चला जाए। नाही, नाही मोटकना, खाए पिए में बाझो ना, जाओ अब्बे आई बिया उखाड़ के तब खायू, तब वही लागे संजस बैठाई जाई, जानी कि नाही, नाही लियावा झुराई जात बे, वहाँ बिया तैयारे नाही बे, लियावा, लियावा, पहले चिल्लाए रहू सब जनी, लियावा हम कराए दिन, जाओ आई तब खायू। हाँ जीजी, चलो, चलो, हमार जीजी, बड़ा घाम होत बा, हमार जीजी, ये ना ते आज हम भिनावे भिनावे उठ के सारा काम और आई लेन, लेकिन हमार जीजी तुहूँ लेट करती है, चलो। हाँ, चलो, चलो हो, दखिनाही चलो। तनी जल्दी जल्दी जाओ। लेकिन जीजी, एक ठो बात तुमसे पूछे के रहा। कवन बात हो दखिनाही, पूछो। जीजी, हम इहे पूछबे रहन कि काहे इतना जल्दी तोहरे अब की बैठाई जात बाई? हाँ, अभी ना एको बारिश भला कुछ हमार जीजी, यही लगल से केतना पानी दिए तोहरे लोग। अरे दखिनाही, हम का कही बहिनी, हमार घर में एको चलत है, वही हमरे बुढ़िया नंदी एक दूनो के चलत है, और नहीं बैठावत ही, हमें का करी बा, हुए चाहे ना हुए, कौन हमें पानी भरे आवे के बा, जेका भरे के बा, उ सोची अपन पानी। हाँ, मने इहे बतिया हमहू कहन हो दखिनाही, तब जरी मरी बूढ़ा हमार, जनते ही जर मरत ही, परस नीचे वाले जर गई एकदम से, तनमनाई गई कि ये हमें सिखावत ही। मने बताओ, हम कहेन जा वहीं, हम का करबे, जवन मन तवन करो। उहे ना जीजी, हमहू बूढ़ी दाई आए रही कहाई, तो हमहू उहे कहन कि अम्मा बड़े जल्दी बैठावती है, तनी पानी वानी बरस जाए देवा, तनी और बड़ा हो जाए तब बैठायू। अरे दखिनाही नाई जानी हो, नाई जानती, हमहू जाए वो नैहरे तो सोचे वहीं पसाई ली पहिले तब वही लागे जइहें ये नैहरे। और ये बनवरिया दहिजरा पूत कम है, ये कम नाई है, ये इन्हों कम अगलौना नाई बाटे, इन्हों कहीं बैठाई ले अम्मा, नाई चली जाई मोटकी तो बड़ा नरक होई। जाओ जीजी, हमन के करमो जरे लायक बा हमार जीजी, खाली मतलब पे तो सब काम के निकलवाई लेते हमार जीजी, फिर कहिए करे काव, करे काव, का तू कह दियो हमार जीजी, नैहरे जाए बदा नाई होत, कुल हरदम कमो अटका रहाला हमार जीजी। अब देखो यार बैठवे आई गए, और फिर बाहर निरौनी आई गई, यहाँ कहाँ छुट्टी बा हमार जीजी, लड़कन के स्कूल छुट्टी बा, सोचे रहन जाओ हमहू नैहरे, लेकिन हमार जीजी हमरा दो चार दिन से बैठा चालू हो जाए जब तोहरे होई गए तो। वो तो हइये बा, कान कहाँ रह गई ललका हो दखिनाहा बहिन देखाए नाई परी। अरे जीजी, हम आइ गेन हमार जीजी, बहुत तू हमें याद करत रही, नाम लियन सहदान हाजिर हमार जीजी, आइ गेन हम। बड़े जल्दी आई हो ललका, बड़े जल्दी आई, इतना बिया हमरे काट डारेन, अब तू देखाए परत हियो। का करी हमार जीजी, बड़ा काम रहत है घरा, का बताई, जनते ही इतना ऐसा ही लड़कन के छुट्टी में कचर पचर लगाए रहते, ई बनाओ ऊ बनाओ, हमार जीजी सब इकट्ठा में हमरे नंदी लोग आ हैं, तहीं जनते ही जीजी, हाँ सब जनी पहुँची तो बाटी हमार जीजी, नरक तो हमार बाय ना। अरे ललका ना पूछो दादा, ऐसा ही सबके घर का ये हाल बाटे। हाँ, पहुँची है सब जनी आपन आपन दल भल लइके और नरक हमरे लोग के बाई, नाई सोचते हम लोगन के तो जाए दी। जाए दे ललका दखिनहा, ई के सोचैया बा, आपन बिटियावा आएगी, दूसरे के बिटियावा जाए चाहे ना जाए। अरे अम्मा, बड़की अम्मा, तीनों जनी जल्दी जल्दी ओ बिया काटो। दादी कहिए कि जा कहीं जल्दी जल्दी बिया काटे ला, ले आओ, झुरान जात बा, तब बैठी। हाँ, हाँ, कटते है, कटते है, आई गए जवन तू। हाँ, नहीं तो, मने मशीन है जब का, जैसे हथवा चली वैसे तो काटब। ये जट्टा जट्टा उखाड़ बा, कैसे उखाड़ी देखल बाटे? हमारे हुसियारे के में तू धरे बड़के बप्पा दोनों जने मिलके में पानी भर दिया, तो कैसे उखड़े नीक के? अरे अम्मा, उखड़त बा नीक के, हमरे अभी उखाड़ में इतना नीक के उखड़त रहा। अब जवन दादी हमें कहीं बुढ़िया आजी, वो हम बताई देती, जवन तुमने कमर के ऊ करो। वैसे तो लोग आज बड़ा सोना सोना कुल करके गाना वाना नहीं गावती, तब की तो बड़ा गावती रही। हे जीजी, कल्लू सही कहत है हमार जीजी, गौती एक ठो गनवे तनी मन लागत। हाँ हमार जीजी, गौती तो एक ठो गनवे। अरे सावन मास घटा अनियारी, हम घर मारी जाबे ना। सावन मास घटा अनियारी, हम घर मारी जाबे ना। सावन मास घटा अनियारी, हम घर मारी जाबे ना। हम घर मारी जाबे ना, हम घर मारी जाबे ना। सावन मास घटा अनियारी, हम घर मारी जाबे ना। हम घर मारी जाबे ना, हम घर मारी जाबे ना। सावन मास घटा अनियारी, हम घर मारी जाबे ना। झलुआ बंद करो बनवारी, हम घर मारी जाबे ना। झलुआ बंद करो बनवारी, हम घर मारी जाबे ना। झलुआ बंद करो बनवारी, हम घर मारी जाबे ना। झलुआ बंद करो बनवारी, हम घर मारी जाबे ना। सावन मास घटा अनियारी, हम घर मारी जाबे ना। हे जीजी रुको ना, ये गाना हमहू गाई तो तनी भर। हाँ, हाँ, गाओ, गाओ हो। ललका बहिन तो बैठाए परे बा, गाओ। हमर नैहर से आइल बा मिठाई पिया, गइनी दुबराई पिया ना। हमर नैहर से आइल बा मिठाई पिया, गइनी दुबराई पिया ना। जनके लोग ऐसे गाना गाना गइहे ही, गाए गाए करिए तो होई भकाम। हाँ, नहीं तो। अरे मम्मी, बड़की मम्मी, तो ललका काकी रहा दे, बैठावत के गाई, जल्दी जल्दी उखाड़, नहीं वो बुढ़िया आजी आवत है। रहाई दिए हो ललका, बैठाई ना तब गाई। ठीक बा जीजी।